जय राम प्रधान। जय राम। का हो, का हाल है? एकदम ठीक है। एक चीज है, तोहरे गाँव मैं आवत आवत ना गोड़ खिया गई चप्पल साला। अरे प्रधान जी, तोहरे ताई ऐसा बात लइके आई ना, तू सुनबे ना, खुशी के मारे तोहरे हार्ट अटैक आई जाए। रह दे, तू बताउबे जिन करेंगे, चला जा, समझे कि नहीं? हाँ, ठीक है। का रे बुद्धुआ, साले तू हमसे पैसा लइ लइ भगतवा के देत रहा। झूठ बोल बोल साले नहीं के, हैं? अरे। बताया को के मड़ही गिर गई बाटे, और वही मिला रहन हमसे। बताई समा मड़ही सड़ही गिरिन नहीं बाटे। साले। जब नौकरी न मिले जवानी में। ए बुधैया। अरे यार, ये प्रधान कहाँ आज हमरे घर में दाब दे हैं? लागत है जान गए का। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, कहाँ जात हो? अरे प्रधान जी, गाँव में जात रहे हैं। हाँ, कहाँ तोहरे बाबू? आज उन्हीं से मिलब हम। अरे प्रधान जी, का बा, कोनो बात है का? बाबू तो रिश्तेदारी का है हमरे। तो यार, जब देखा तब घरे मिलिहैं ना, बहुत बड़ी बात करे का है उनसे, एक जान ले बस। अरे राम रे, कौन बतिया प्रधान जी? हमहिन से बताई देना, जौन होए हम मिल के समझ ले होए। अरे हम कहा थे उनसे काहे बताइ दी, हमारा तोसे काहे बताइ दी यार उनके बात, हाँ? अब देखा प्रधान जी, अगर उनसे बतउबे जान जइहें तो हमरे गति होए। अरे तोहार कौन गति होए यार, हम सोचत ही ना पुरौना गाँव जौन है उनका थमाई दी, उन्हीं पूरा संभारा, वोट वोट सब उन्हीं बनाए। नहीं, बहुत सही सोचेन प्रधान जी, यह बतिया करवइया हम आपके लगे परसों अवइया रहे, पर समय ना लाग हमरे, जानता एकदम व्यस्त होइ जाई। कौन कौन समय लागे तोरे? तू तो अलगे फॉर्म में उड़त है शायद भाई, हैं? अरे। जवन तू करता है ना, बहुत अच्छा करता है। अरे प्रधान जी, हम का कहे ही, हम जेके हाथ पकड़ी दिल से पकड़ी, और केहू के साथे गद्दारी करीत ना, ये हमरे खून में ना है बा भाई। और जानता प्रधान जी, परसों इतना ही ना आ पाए, जानता भैंस हमार छटक के गिर गया, गोड़ फ्रैक्चर हो गया है। अरे तो दवाई करावा ओकर। पैसा ना है, बात का बताई प्रधान जी, ये भैंस ओलरी पड़ी है वैसे। अरे यार, तू पैसा के बात करता है। अब देखा भाई, अब पैसा कौड़ी रहा सोचबो करी, अब बिना आजकल जनते है जुग जमाना ऐसन होइ गया है कि गए डॉलर बोलावे, कहे कि जौन आटे भैया चला चला, कहने 1000 ले, अब जाए क्या है कहाँ, 500 मीटर जाए क्या है। अरे अस्पतलिया लइ जाबे। हाँ, अस्पतलिए लइ जाए पशुआलय में। तो एक काम करा। हाँ प्रधान जी। चला जा हमरे खिया। हाँ। और फट से जौन आटे प्रधानाइन होइहैं, हाँ। उनका कह द्या दे दिहैं पैसा, खट से लइ जा तू। चला ठीक है प्रधान जी, टेंशन ना है ना, हम तो जानत रहे आपे मदद करिहैं। ठीक है। 5000 ला, लेकिन ज्यादा ना है भाई। हाँ, बस उतने में तो जान ला कि हम ओके दवाई का और लेरुआ तक का होइ जाए। बस ठीक है, जा। चला ठीक है प्रधान। प्रधान तो ऐसे तउआने जैसे हम तो सोचे हमारे आज पोलिये खुलिए, पर हम ना जानत रही हमारे और गांठिए। पहले चली पैसे ले आई बताई। 3 दिन से देखान नाहीं ना, वो साले जैसे उ खउआन होइया भाई, पहिए नोच लेंगे हमका। नाम लेते मान शैतान हार जी। का हो भैया? 3 दिन से तोका हेरत है, कहाँ गायब हो गया है? अरे यार भैया, 3 दिन से तोहरे पैसवा के व्यवस्था में जुटा है यार। हम कहे थोड़ थोड़ का दे, लावा इकट्ठे दे दे। हाथ लाओ दे, तुरंत दे। का तुरंत दे राजू, व्यवस्था ना हो पाई। का हो गया है? व्यवस्था ना हो पाए बा भैया, तो ये जान ले व्यवस्था में जाता यही। चल बे सथवा। ना, तू साथे ना चला आज, हमका ही लगते नहीं डर। केवल हाँ हाँ करे का बस। मतलब हम रोज पागल है का, जब हाँ हाँ करत रहा बैठे? अरे तो यार भैया, अब जानता है यहाँ कि समय लागे। हम तो कहते भैया, हाँ। देखा, अब जौन पाए है उतना रखे रहा, सबर करे एक आध 2 साल बाद फिर इकट्ठे लौटाए दे। ना, एक आध 2 साल ना है, हम जानते हैं तू लौटा पाउबे ना। तू गाँव के हमरे ना सबसे बड़ा फराड आदमी तू ही ना। ए, देखा भाई, अब काला छोड़ के बतला करा यार, कुछ इज्जत पानी है यार। कौन इज्जत करी तो? पैसा ले नहीं ना पाउता, तो इज्जत का करब हम? तो यार, एके मतलब पैसा न दे पाउब, तो का करबे? कालर पकड़बे, जौन आटे मरबे पिटबे? कालर ना है, अब भाई मरबो करब तोका। यो समझ ले। फालतू 3 दिन हम चार ना तोहर दुआरे गए, 3 दिन में। ताला बंद है, ताला बंद है। दिमाग खराब है तो है। अब का करी, ताला ना बंद करी, तोरे भरोसे खोल के जाई, जौन कुछ है लुटाई दी, 16 32 आना। लुटाओ के हम ना करे, मैं पैसा चाहिए, बस पैसा। यार, जब देखा पैसा, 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 और कबो पूछे, "भैया कैसे है, कैसे ना है?" का पूछी, कैसे है? देखत है तू कितना बड़ा फ्रॉड है, बेईमान है, तो हाल चाल पूछब? दिमाग तो खराब कर दिया यार। पहले हाल चाल पूछत रहे, रोज पैसा ले लेत रहा। तो भैया पैसा दे दे, पैसा दे दे, ई आ, ऊ आ, तबीयत खराब गया, बाबू बीमार रहा। अच्छा चला ठीक है भैया, ढेर के प्रवचन जिन दे, ले हना ले। हाँ दे, ले यार, देबे ना का हुआ, दूसर के बाद दे। हना ले, 10,000 बा। चलो ठीक है, 60,000 भया। 60 कहाँ भैया, 65 होइ गया है यार। का कहे रहा तू? इकट्ठा दे कह रहे ना, अगर इकट्ठा ना देबे तो फिर 5,000 ब्याज लाग। चला ठीक है। याद रखे रहे। हाँ ठीक है भैया, याद है हमरे, भुलाब ना भाई। और कब मिले यार, संझवा तक आई फिर? अरे नाही यार, संझवा तक ना, अब हम कहते एक आध हफ्ता भैया जिए दे। नाही, जौन पैसा के चक्कर में तोहरे ना निपुर गया, फिर जौन बचा है सब ना बूड़ गया। लेट की ना कहे रहा कि मर गया पैसा डेट की। अरे यार, का बताई, तोहरे मोहे लागत बेकार है भैया। चला ठीक है, तू संझवा तक ना तो बिहान जरूर है आया तू। सबेरे आओ और घरे मिले तो हम गली गली ना फेरब ना कुकुरवन खान। चला ठीक है भैया, गली गली ना हेरा तब। साला गाँव में आवत आवत गोड़ खिया गए। कहो ए भाई। जय राम प्रधान। जय राम। का हो, का हाल है? एकदम ठीक है। एक चीज है, तोहरे गाँव में आवत आवत ना गोड़ खिया गई चप्पल साला। अरे यार, कैसे चप्पल खिया है, ये बतावे बैठा है। चप्पल के मारा गोली, पहले ही बतावा। का हो? तो आज जौन मड़ई वड़ई गिरी रही, ओका बनवाया ढंग से कि नाय? कहो प्रधान। हाँ। हमरे तो मड़ई ना, कौन हमारे मड़ई गिरे? अरे यार, अब देखा, उल्टा सीधा बात न करा। कौन हम उल्टा सीधा बात करता है? यार, तोका पैसवा ना दी रहे मड़ैया सही करावे का? याद करा, जब हाँ हाँ करत रहा हा, बुधैया जब रहन है तब। अच्छा, ऊ? हाँ, हाँ। ऊ मड़ई बिना ना यार। तब? ऊ बुधैया हमका कह रहा ना, ऐसे हाँ हाँ कह ले हा। अच्छा। वो हमारे ले बा 2.5 लाख रुपया उधार। वो थोड़ थोड़ कर देत है। मतलब हमसे पैसा लै लै जौन तोहका देता है। अरे तुहूँ से लेत है, जौन और प्रधान कढ़ा उनहू से लेत है, उनहू के लगे लियाई दे, हाँ हाँ करवाए दी जाए, उनहू प्रधानों का 10,000, 50,000 दे देत है। कहो, मतलब हमरे साथे वो दलाली हू ले बैठा बाटेन, हैं? और का कहत तो कसम कि ये कहत कि मैं मढ़ा, उनके मढ़ा उड़ा गिर गया है। हाँ, कहत रहन कि माहौल बहुत गड़बड़ात है, वो गाँव के दई दे, ओकरे बाद तो है सब सही होइ जे, वोट वोट बनाए देंगे ना, दिक्कत होइ जे। तू आया, हम कहे, "कहो भाई?" तू कहा, "हाँ," तो हम दई दीन यार। अरे तो हमका का पता यार प्रधान। अरे तो कबऊ चर्चा तो नाय करया यार। अरे तू डायरेक्ट पूछबो तो ना भैया, कहाँ से हम चर्चा करी? अब डायरेक्ट आज मिला है यार, एक काम करा, तनिक चला साथे तो बताई। अरे देखे तो आ यार हमारे घर। हाँ तो आ घर तो देखे है यार। जौन मड़ावा देखे रहा ना भैंसिया वाला, हमें टीने रखवा दी। अरे यार का बताई, एक काम करा, तू जा, जा, हम जाता ही मिल ले उनसे। चला ठीक है। हो वाले प्रधान जी, ए हो वाले प्रधान जी, पता ना ये सब अंदरवा का करत रहत हैं। दौड़ दौड़ हम इनके सबके ताई एकदम एक से एक बात ले आई गांव भरे तब। प्रधान जी। हाँ यार, का भा? अरे प्रधान जी, तोरे ताई ऐसा बात लेके आई ना, तू सुनबे ना, खुशी के मारे तोरे हार्ट अटैक आई जाई। रहा जा, तू बतावे जिन करेंगे, चला जा, समझे कि नहीं? अरे यार प्रधान जी, हमार कहे के मतलब ना, ऐसन बात बताओ, तोरे झटका लागे वहीं, खुशी से पागल हो जाबे। फिर रात वही कहते कौन जरूरत ये बताइन का? पगलाए के ना हमका चुनाव जीते क्या यार? अरे वही चुनाव ना तो बतिये है। हम कहत ही ना प्रधान जी, जौने कहती जात ही, ये जान ले, अगर मेड़े डाँड़े चलत ही, तब तोहरे नाम गूंजत है, अब की बार महंगू प्रधान, अब की बार महंगू प्रधान। कहो। पूरे मौजा म जान ले कि एकदम नाम छावा है। तो हम तो ये कहते ना, अब की तू ना 1000 प्लस वोट से जीतबे। तब तो यार ऐसी बढ़िया कौन चीज, मतलब कि कौन खबर हो सकत है यार? तो यह चीज ना प्रधान जी, हम कहे जो ना चली एक बार बताए आई, जानता अब की जोर शोर से हल्ला बाटे। पुराने प्रधान के तो नावे ना लेता, जे सुन जाता ना दौड़ाए के मारता। पुराने प्रधान करें पिछले गाँव में। अच्छा। हाँ, जानता एक के बुढ़वा बहाक लाठी मारी, उनके गोड़े में प्लास्टर चढ़ा। और का, उनका रिकॉर्ड बहुत खराब है। का करें 5 साल में बतावा, न नाली बनवाए, न कुछ बनवाए, न कुछ। हाँ, बात तो सही है। अपने देखा बढ़िया घर बनवाए, यहाँ चार तल्ला के लहरात है। बताए दा गाँव वाले पूरे, मतलब कि जोन लागत ग्राम सभा है। हाँ। हाँ, कुल हम नाली वाली बनवाओ। हाँ, ठीक है। करे बुद्धुआ, साले तू हमसे पैसा ले ले, भगतवा के देत रहा, झूठ झूठ बोल बोल साले नहीं के, हैं? अरे। बताया को के मड़ही गिर गई बाटे, वो वही मिला रहन हमसे। बताई समा मड़ही सड़ही गिरिन नाई बाटे। साले तू पैसा, पैसा हमसे दलाली, दलाली हुलत है। अरे। हाँ? प्रधान जी देखा, हम आपसे मिल गए जौन आटे, अब इनके खलत है, मारत है हमका। अब ऐसन होए आपके सामने? तो केस कहा था, छान उन गिरी रही का होत, ओकर बदले पैसा लेता है। एक बात सुन ला महंगू। हाँ। ये ना पैसा हमसे लइके और भगत का देहन, कहन उनका छान गिर गया है। हाँ, हाँ, हाँ करवा देहन, हम तो सोचे सही है। लेकिन ई बात का रही पता है, इनसे लेहे आ, मतलब ए लेहे आ भगत से 2.5 लाख रुपया, और दे पावत रहन ना, उहे ले ले तो उनका देत रहन है। तो ई मजाल। ई फराड करता ससुरऊ ये। और का, तू देहे यहाँ कुछ पैसा, पता लागत भगत कहत रहन। एक दाएं 5000, एक दाएं 50,000 दे। अब बतावन। अरे प्रधान जी, अरे जानता, जानता भाई? हाँ। हमहू से हाँ, हाँ करवाएन है। पहली बात तो भाई न कहा, तू हमार जान ला एंटी पार्टी है, प्रधान लड़ता है, तू वही कहती रहा। उहे तो हम कहा तो हमारे घर आया। अरे घर चला आए तो गुस्सा लाग गया, इनके वजह से आए हैं। इनका ससुर की हम मना कहता है, कुर्सी ए! पाड़ जाए बहिनी, नाम लागे तो हाय चला जा थाने, तो हम जीत जाई प्रधानी। ये चाहता है महंगू भाई, भाई, ये चाहता है तू जेल जा। लगवाए, देखा था कि नहीं? अरे का कैले कैमरा यार? अरे भाई मिले तो का हम काट के बहा देबे आवा। हाँ, ठीक है, गौना में ऐसे भागत रहा, मारत रहा, तोहरे नाम खराब। ए बे, हाँ। हमारा पैसा निकाल पहले सब। प्रधनिया? प्रधनिया जाए भाड़ में, पहले पैसा निकालते हैं हमारे। हाँ, ठीक है, प्रधान बना दे, वो वसूल हो जाए ना। अबे जितबे तू ही महंगू भैया, परेशान ना हुआ। चला रुका, तोका बताई थे। बताया ना, आपके साथे प्रचार करावे लिया चले। प्रचार हमका तोरे पर तनिको भरोसे ना है भाई, अब समझे कि नहीं? हमारा पैसा चाहिए बस, चाहे जैसे। यार महंगू भाई, नहीं छोड़ब ना, बोला ना, छोड़ब ना तोका अब हम। हाँ बिल्कुल, हम तो चाहत है सथवा ले रहा हमका। अरे साथे ऐसा ना ही, हम पुलिस बोलाओ, फंसा दे तोका। अरे नहीं भैया, देखा अगर चुनाव जीते को तो हमका कुछ न करे, नहीं जनता है ना, सब लौड़क भड़का दे, दोनों जने प्रधान मिलके हमका मारे ने और कहन कि जौन आटे गांव जो लौटा हमका वोट न देंगे, सबका मारब। भैया अगर प्रधानी जीते का है तो बुद्धू बुद्धू करे का है। ई सार खुदे हमका फंसाए देत है, का करी, हमरे समझे ना आए। 55,000 चलिन गया है, लड़िन ले अब।